बहिनी, अब सब काम कइ दिहन है। देखो, गगरी भर के लान धइ दिहन है, गगरा भर के लान धइ दिहन है, बाल्टिया भर के लान है पानी। बहिनी, हमरे खिया कुआं से पानी भरा जात है। कुल भर के लान धइ दिहन है, चौका बर्तन कइ लिहन है, अब झाड़ू वाड़ू लगाइ लिहन, सब काम कइ लिहन है। अब लाओ बहिनी, तनी भर पढ़ लेई बैठ के। नहीं, हमार सौतेली अम्मा अब्बे अइहैं तो हमें बहुत बोलिहैं, डटिहैं, कुछ ना कुछ काम बताइ दिहैं। का करी बहिनी, हमार महतारी बचपने महिया मर गई रही, तो हमार बाप दूसर बियाह कइ लिहिन, तो मैं सौतेली महतारी हमें नाई मानत मोहात ही, जबरदस्ती ऐसे चोरी चुप्पे कहूँ पढ़ लीत हन, दिन भर हमसे कमावे करावत ही। अब हमरे सगलकी अम्मा के ख्वाहिश रहा, इनके सपना रहा कि अपने बिटिया के यहाँ हम पढ़ाई लिखाई के कलेक्टर बनाई दी। अब बहिनी का करी, हमरे महतारी के सपना नाई पूरा होइ पाइस, मर गई हमार अम्मा। अब हम का करी, सोचित हन कि मर गई, वो दुनिया से चली गई, तो उनके सपनवा हम पूरा कइ दी, उनके बिटिया होई। यही के पाए हम बहिनी चोरी छुप के पढ़ित हन। कौनो मेर के सब काम कइ के रात में सभे सोइ जात हन, तब्बो हम पढ़ा करित हन कि कौनो मेर के पास होइ जाई, बन जाई कलेक्टर, हमरे अम्मा के सपना पूरा होइ जाए। बहिनी यहीं बैठ के चुप्पे से तनी पढ़ लेई। हाँ, नहीं तो चोरी चुप्पे पढ़ी त हमार सौतेली अम्मा हमें पढ़े नाई देत ही। उनके एक ठो बिटिया ही, तो वही सोचत ही कि हमार बिटिया कलेक्टर बन जाए। अब हमरे अम्मा के सपना रहा कि हमार बिटिया कलेक्टर बनी, हम पढ़ाई लिखाई के, तो हमार अम्मा मर गई, सपना पूरा नाई होइ पाइस। हम अपने अम्मा के सपना सोचित हन कि साकार होइ जाए बहिनी। यही के पाए बहुत मेहनत करित हन। हमार सौतेली अम्मा हमें देखे जरत ही, सब काम हमहिन से करावत ही, पढ़े नाई देत ही। किताब कहूँ चोरवा रहे धरे हन यहर वहर से नहीं, तब पढ़ित हन। और कहूँ हमार कितबिया पाई जाए तो फाड़ डारे। बहिनी का करी, बहुत मुसीबत से पढ़ित हन। आप लोग जो सहयोग करबो तो हाँ, हमहू कुछ कामयाब होइ जाब, अपने अम्मा के सपना साकार कइ देबे। हमरे अम्मा के सपना रहा, तब का करी, है पढ़ित लिखित है। बहिनी, भगवान न करे कोई के बचपना में महतारी मर जात ही, बचपन में जेकर महतारी मर जात ही, जेकरे ऊपर बड़ी दुख रहत है। बहिनी, हम का करी, हमार महतारी नाई ही, आ हम सब जानित हन, का करी, भगवान के वही नीक लागत जवन करिन। हमरे महतारी के सपना रहा कि हम अपने बिटिया के कलेक्टर बनाई पढ़ाई लिखाई के, नाई सपना होइ पाइस पूरा बहिनी। अब जब आप लोग सहयोग करबो, हमार थोड़े थोड़े मदद कइ देबो, तो हमरे अम्मा के सपना पूरा होइ जाई, कलेक्टर बन जावे बहिनी दादा, का करी हम। हाँ, नहीं तो हमार सौतेली अम्मा तो पढ़े नाई दिया चाहत ही, कौनी मेर चोरी छुपे पढ़ित हन। राती महिया लाइट सब बंद कइ देत ही, कहती नाई पढ़े के है, तो कहूँ चोरी चुप्पे ढबरी जला लेत हन, तो वहू लइ लेत ही। तो लाइट जब आवत है, अब खम्भा में जलत है लाइट, तो वही खम्भा के जोरे बैठ के पढ़ित हन। जब सभे सो जात ही, तब चोरी चुप्पे। अब कहूँ देख पावे तो हमार कितबिया हमार सौतेली महतारी फाड़ डारे। बड़े मुश्किल से पढ़ित हन बहिनी। यह देखो, यह आई ही सौतेली बिटिया, आई ही बैठी पढ़त ही केतना नीक से। अरे हे कलेक्टर, तू कलेक्टर बनबा, तुम्हें कलेक्टर हम बनाई देबे। हाँ, घर में सब जुठाई बर्तन परा है, काम भी कुछ सब परा है, ये आई ही बैठ के पढ़े। ये ना कितबिया फाड़ दी जल जाए, ये ना तो फूक दी जल जाए, आग लगाई दी। आई ही कलेक्टर बनाई, बचपन में हम महतारी आपन खाई ही, हमरे छाती पे हम मूंग दरत ही। ई नहीं मर गई ही, अपन महतारी खाई ली, हमरे जीव के बवाल गई रही ही। अरे अम्मा, सब काम करी है ना, तब बैठन है अम्मा पढ़े, कौनो काम ना है। देखो, सब पानी वानी भर के लान धई दिहन है, चौका बर्तन कइ लिहन है, झाड़ू लगाई लिहन है, कपड़ा धोई लिहन है, सब काम करन है अम्मा। अब तनी भर पढ़ ली, तब खाना बनइबे हम। अच्छा, तो हमसे जवाब करे लगी ही मैं? अपने महतारी के यहाँ खाए ली हो, जैसे पैदा भई तैसे कर कर खाए ली अपने महतारी के यहाँ। अब आई हमसे जवाब करे, चुप्पे धई दो कितबिया, अब्बे धई दो कितबिया, धार चूल्हा में यहाँ जरी आई। और चली जाओ चुप्पे से ही, जौन जुठाई बर्तन पड़ा है, माज धोए के धरो, फिर से झाड़ू लगाओ कुल घर में। और जा हमरे बिटिया खाती, हमें खाती बढ़िया चाय नाश्ता बना लेके आओ, खाई पी। हमार बिटिया चाय के यहाँ टाइम होइगा, चाय पिए हमरे बिटिया के। हे अम्मा, हम जाइत है, सब काम कइ लेबे, जौन कहबो सब काम कइ लेबे, लेकिन हमार कितबिया ना फारे अम्मा, ना चूल्हा में धरे जा, हम ना पढ़बे ठीक है, लेकिन हमार कितबिया ना फारे अम्मा। रहे जो अम्मा, कितबिया ना फारो, ना धरो अग्गे में जरे। जब टाइमिये ना पइहे तो पढ़िहे कहाँ से? बड़ी कलेक्टर बनाई चले ही। हमार हिसका काटी, हमार तुलना करत ही कि मने इनके बिटिया पढ़ी तो हमहू पढ़बे। हम तो बड़े बाप के बिटिया होई, और तोहार महतारी तो मर गई। अब तू केकर बिटिया, तू सौतेली होई गई, अब तोहार कौनो मान जान नाई है। बहिनी, अम्मा कहा तो चले भरे खाई, लेकिन तू ना कहा बहिनी। तू, हम तोहरे बाप हमार बाप यक्के है, महतरिया के दुई होई, बपवा के के तो यक्कई होई बहिनी। बहिनी तू ना कहो, तोहार नाई फाबा बनत है। अम्मा हमार कहत ही, चलो ठीक है, हमें जनम नाई दिहिन, लेकिन चलो कौनो बात नाहीं, अम्मा के दर्जा पे ही तो अम्मा हमार हुए, चाहे जवन हमें कहाँ दुई डंडा मरबो करिहे, तब्बो हम सहि लेबे। चली जाओ चुप्पे, दोबारा नजर ना आए किताब उठावत। जाओ काम करके खाना पानी बनाओ, चाय पानी लाओ, दियो खाई पी। अब दोबारा देखी ना तू किताब उठाई है। ठीक है अम्मा, जाइत है। बहिनी, ले जाई कितबिया कहूँ लुकवाए के धई दी, नाहीं हमार अम्मा कितबिया धई दिहैं, चुल्हा में जल जाई, का करी? जाई काम धंधा करी, हमार अम्मा नाई पढ़े देती हैं, सौतेली अम्मा हुए। बहिनी, जनते हू सौतेली महतारी के केतना उ होत है, तनको नाई मोहात ही, बहुत मारत ही, बहुत डांटत गरियावत ही, और पढ़ाई लिखाई नाई दियत ही, कौनो मेर चोरी छुप के पढ़ित है। बिटिया, तू हियाँ आई गई हो। चलो चाय वाय पी लो बढ़िया आराम से नी, नमकीन खा लो, चाय पी लो, बिस्किट खा लो बढ़िया से नी, मूड फ्रेश हो जाए। फिर अब्बे मास्टर आवत है ट्यूशन पढ़ावे, ट्यूशन लगाई दिया ना, बढ़िया। ये का ना पढ़ाई दियो, ये का हम पढ़े ना दिया। ये कलेक्टर बने, ये कलेक्टर बने लायक है, नहीं हम कलेक्टर बनाई दिया भाई, हम कलेक्टर ना बनाई दिया, हम अपने बिटिया कलेक्टर बनाए, हमार बिटिया कलेक्टर बनी, बन के देखाई, पूरे गांव में कलेक्टर बन के देखाई हमार बिटिया, चाहे देख लियो। इन्हें हम मटकनो के कलेक्टर बनाई देब, महतारी आपन खाई लीनी, आ हमार नसीब वैसे रहा कि जौन हम पड़ गए एकर मटकी के पाले। एकर बाप हमें कहला एकर मटकी के सांसत नहीं है। का करी मटकी के, के जाने कहिया पीछा छुटी। अरे का करी, साल 2 साल के बात और है, बस ब्याह शादी कइके छुट्टी कइके चली गई है, कौनो दलिद्दर घरे पठाई देवे गई है। हाँ, हम इन्हें राखब ना, लेकिन अभी ना ब्याह शादी करी थी, ऐसे के भी काम धंधा करत ही, एक पाए नाई करी थन। जहिया ब्याह शादी कइके तहिया ना जिंदगी में लइके आइब ना हम। हाँ मम्मी, ठीक कहत हो। एका पढ़ाई ना दिहो बिल्कुल से नहीं। अब हम ही जज बनब, तहार सपना पूरा कर देब मम्मी। हमार सपना, इतना रुपया पैसा लगावत हो हमरे पीछे पढ़ाई लिखाई में है, तो तहार हम सपना पूरा कर देब। हम जज बन के तब रहब, देख लिहो। ये दिन के करिखा मुँह में पुअत उठी मटकनौ के रे। हम जज बन जाओ, ये मटकनौ जौन चोरी चुप्पे में पढ़त ही ना, इनके करिखा पुअत उठी। और हम जज बन के देखाइब, हाँ, पूरे गाँव मनई देखिहैं ऐसे जज, जज बन के भी देखाइब हम। बहिनी भैया, आपो लोग थोड़े थोड़े सहयोग किहो, हमार बिटिया जज बन जाए, हम अपने बिटिया के जज बनावा चाहित है। आप लोग थोड़े थोड़े लाइक सब्सक्राइब किहो, ज्यादा ज्यादा कमेंट किहो, ज्यादा ज्यादा शेयर किहो हमार बिटिया काहे से, ताकि जज बन जाए। आप लोग के सहयोग पाए तो हमार बिटिया जज बन जाए। अरे मम्मी, भैया लोगन के का है, भैया बहिनी कोई कमेंट करे राजी नाई है, कोई कमेंट करता ही नाई है, तब का इनके सबसे बात ही कही है। नाही बिटिया, ऐस ना कहो, भैया बहिनी सबके आशीर्वाद है तब तो हम लोग यहाँ पहुँचन हैं। भैया बहिनी के सबके आशीर्वाद है, ऐसे आशीर्वाद बनाए रखो भैया बहिनी, कोई कमी ना किहो, प्यार मोहब्बत आशीर्वाद ऐसे किहा रहो, हमार बिटिया जज बन जाई। अही बहिनी, खड़ी होकर सुन ली, काऊ बतुआत ही, कहत ही कि ये ट्यूशन पढ़ावे आई हैं, तब ट्यूशनवा पढ़ावे आई हैं मास्टर, तो वैसे देवरे किनारा दबक के हमहू सुना करब, जौन क्वेश्चनवा बतइहैं बस हमहू जान जाबे, बस हमहू पढ़ा करबे। का करी, हमें ट्यूशन उशन तो बतई ना है पढ़े कहिया, ऐसे चोरी छुप के पढ़े थे बहिनी, कौनो मेर के पास होई है, अपने महतारी के सपना पूरा करे है, हमरे महतारी के सपना रहा जज बने, तो का करी, वका पूरा होए है, हमें करे है, यही सपना रातों दिन देखित हन, बहुत मेहनत करित हन। हाँ, भगवान जब फलित करिहैं तो होइ जाई। जाई बहिनी, एठैना से नहीं भाग जाई, नहीं कहूँ अम्मा पीछा मुड़ के देख लिहैं हमें, तो डंडवे से भदभदावे लगिहैं, बहुत मरिहैं हमें, पिठिया हमार तूर दिहैं मारत मारत। एक पाए पहले से भाग जाई। अब लेटिया आई, सभे सोई जइहैं, तो जाबे खम्हा नीचे बैठ के पढ़ लेबे, याद कर लेबे। हाँ, छुट्टी नाई पाई थन बहिनी, एको मिनट का छुट्टिया नाई देती अम्मा हमार। सौतेली महतारी हुए, का करी, तनको भर नाई मोहब्बतिया है हमरे ऊपर। अपने बिटियवा कहिया देखा थी, बढ़िया बढ़िया जींस टॉप पहिरावत ही, बढ़िया बढ़िया सब चीज खवावे पियावे। हमें बहिनी सुटो नाई हाली बदा होत है, एक सूट है यह छाटित है, वो फैलाए दीत है तो ओढ़नी लपेटे रहित है, झुरा जाता तो फिर वही पहिर लीत है बहिनी। दुइयो नाई बदा है कि नहाए के अदल बदल पहिर ली। का करी, हमार सौतेली महतारी हुए।